जिज्जी, टिकटवा संभार के धरे रहू, नाहीं तो के जाने बे जातो के माँगे देखे खरती ना, तो तुहीं संभार के धरे रहू, एक्के जने धरे रहो, जौने एक्के लागे सबके देखाई दियो। नाहीं, नाहीं, सबके हम लिहे है, उहे कल्लू नाहीं दीन, कहत रहिन बड़की अम्मी रहइ दियो, हम लिहे रहब, तो हम कहा लड़िका हुआ रहइ दियो, लिहे रही, अब दइ दी, का करे के बा। बड़की जिज्जी, चप्पलवा ही निकार दी, नाहीं तो के बोले के जाने। जा तू एकदम गंवार के गंवारे रहि जाऊ। अरे घूमे टहरे आयु तो देखत ही सब आपन चप्पल जूता पहिरे बा तो तू निकार देबू आपन। अरे बाप रे बाप, दादा रे दादा, एतना साफ बड़की जिज्जी। अरे एतना साफ तो घरा नाहीं रहत, भुइयाँ उइयाँ मालूम होत बा जैसे शीशा घत चमकत बा हमार जिज्जी। अरे चमकी नाहीं, तब एतना मनई मने यहाँ काम करे वाले हैं, एतना देखभाल करे वाले हैं, तो चमकी नाहीं कि कूड़ा उड़ा थोरो फेंकि पावत है यहाँ। सब जने जाने रहो, कुछ खाए हो तो जगही जगही बड़ा बड़ा डब्बा धरा बा, वही डब्बा में कुल धई जाई, जौन पन्नी वन्नी रही। और जो यार वार फेंक देबो ना तो पैसा देवे के परी, जितना लइके आए हो ओसे जदवे देवे के परी, कहाँ से देबो तब? ये मारे डिब्बा में जौन जे खाई अपन कूड़ा कचरा तौन डारा करी, यार वार केउ फेंकी ना, सब जने जान लियो। ये हमार मैया, मने ये पैसा देवे के परी कूड़ा फेंके के नाते? जाओ हमार जिज्जी। तब का, नाहीं विश्वास हो तो फेंक के देखो, अब्बे पता चली जाई। यही सफवाई ली, पैसो लइ ली तोहरे सबसे, जानियो। आ नाहीं ललका जिज्जी, तू टराई ना करे लागियो, नाहीं तो दादा पैसो चला जाई और यही कमो करवाई तुमसे। अरे नाहीं हो, चलो डराओ ना, चलो चप्पल उप्पल पहिर के चलो, और चलो बहुत बड़े में बाटे, अबहिन घूमत घूमत देर होइ जाई। और चलो घूमा जाए सब जने, देखा जाए, जब देखे आही, काहे डरात हो? जाओ कल्लू जाओ, तुहूँ खेल लो, पिंकी बच्ची तुहूँ जाओ, दोनों जने जाओ, देखो तमाम लड़के खेलत है ना, शैतानी ना किहो कुछ, और यार वार बहुत दौड़ियो ना, नहीं तो पैरवा सरक जाई तो गिर पड़बो। जाओ खेलो तो खेले आए हो। हाँ बड़की मम्मी, जात ही, हम कूद कूद खेलब यहीं। हम चोर पुलिस खेलब। जाओ जाओ खेलो, अपन जाति ना जनायो, शैतानी ना किहो और कुछ नहीं, जाओ खेलो। ठीक बड़की मम्मी, ठीक। अरे बाप रे बाप, इतनी बड़ी बड़ी हाथी जिज्जी। अरे इन्हन कैसे बनी हुइहैं, इतने ऊपर कैसे चढ़ी हुइहैं? अरे बहिनी, एकदम लागत बा कि फुरे। अरे सुड़वा उड़वा देखो दादा, इतनी मही मही, यहाँ से जहाँ तक देखो ना, कुल हथिये हाथी नजर आवत ही। अरे हमार जिज्जी, अरे राम दे, हम तो देखते ही, हमरे तो कुछ बोलिए नाहीं निकरत बाय। इतना मने हम तो पहली बार इतना बड़वार बड़वार देखत ही हाथी। अरे हे दखिनैया, हे देखो, एका दादा ई तो ऊपरा चढ़ी गया बा, केउ देखी तब काव बोली नाहीं? अब काव के बोली, अब आही तो निक के देख ली, अब गाँव में काव ऊपरा नीचवा करे के बा। अब पैसा दिए, टिकस दिए है, तो अब देख ली निक के बा है, ये पता नहीं कब बदा उदा होई कि नाहीं। अरे तो नीचवा से देबू कि मने ओकरे पिठिया पे बैठ जाबू तू, टिकट लिए है तो। जा दखिना, टिकट लियो मतलब तू खरीद लिए हो का ओका? आओ चलो बाहर चली, पच्छू वरिया अबेन ओहू वरिया बहुत हैं। चलो ऐसे टहरे टहरे चला जाए, इतना गोड़ पिराए लागी जाने, घूम नाहीं पैबू। अरे हमार जिज्जी काव कही राम दे, नजरिया हटाओ मन नाहीं कहत बे ना, कैसे इन्हन बना हिन, तब से हम इहे सोचत है, इतने ऊपर कैसे लाई के धरा हिन, एकदम मालूम होत बा ना कि फुरे। तब का, खाली ये जानो कि इन्हन चलत फिरत नाहीं हिन, बस ये एकदम फुरे तो लगते हैं। अच्छा चलो अब दूसरी ओर चला जाए, चलो। आओ हो ललका जिज्जी, तू ऊपरा चढ़ के देख लियो, ऊपरा से बहुत नीक देखात बा। जा दखिना, का ऊपरा नीचवा, जैसे नीचवा से देखात बा, वैसे ऊपरा से देखात बा, कितना ऊपर बा। अच्छा चलो हे, चलो तनका बैठ ही लेवा जाए, तनका सुस्ताई लेवा जाए, तब चला जाए तो दूसरी ओर। चलो जिज्जी, हम तो यहीं ऊपरे बैठ जाते हैं, यहाँ के नीचवा बैठे जाए। हाँ हो बैठो, केउ आई तो देखा जाए, बात ही होई नहीं तब। अरे जिज्जी, ई तो लाइनिये से इतना बनी है कि मालूम होत बा गिनक मान क नाई है। नहीं नहीं, ऐसन करो तू, चलो लाइनिये से चलो, गिनत चलो, तू आज गिनी लियो कि कै ठू है, देखे आयो कि मने। नाही बहिनी, सही कहत हू, गिनक मान के का होई। अरे इतने दूरी में है ही ना कि घूमा करो, घूमा करो, गोड़वा ओड़वा पिराए लागत है। घूमते घूमत जहाँ देखबो वहीं देखइहे, जहाँ देखबो वहीं देखइहे, वैसे एक्के रिकिम के छोट बड़ी नाई, एक साइज के कुल ऐसे बैठाई है। हाँ हमार जिज्जी राम दे, इतना नीक लागत बा कि मने काव कही। अब अपने मनसेधू के साथे आ होई तो नीक लागत, लेकिन अब की जब अइहे तो कह देब कि चलो हम साथे चलब घूमे हुआँ। अरे ये तो हमहू झनकू के बप्पा से कहेन कि चलो घूमी आओ साथे, तो कहिन नाई जाओ तोहरे सब घूमो, जनतियो नाई। इनके सबके ना उहे चौराहा, उहे बैठ के वहीं चार जने पंचायत करिहें, तो इनके सबके उहे नीक लागत है। और केहू के साथ, अब हमरे सबके साथे उनके सबके घूमे के नीक लागी? उनके सबके खाली आपन गोली चाही। चलो जिज्जी, अब हमरे सबके इहे संतोष बा कि तोहरे झिनकू के बप्पा रह के नाई आइन, हमरे सबके तो दोनों जने परदेस हइन, हमरे सबके कौन। चलो हमरे सब यहीं बैठा है, उन्हन पिंकिया और कलुआ कानी कहाँ गइन। कनके खेलत है, इनो मेहर वेहर ना होइ जाए, बहुत दूरे में बा ना। ए बच्चे, ए, नीचे उतरो तुम। ये किसका बच्चा है भाई? किसके साथ आया है? इसको बुलाओ, नीचे उतरे, ये ऊपर बैठा है। देखो तो इसको, कोई किसका बच्चा है ये? अरे राम हो, अरे दादा, ये के आइगे दादा? पुलिस कहाँ से आइगे, का करे? अरे जिज्जी, हमरे कलुआ सलोनिया कान के यहाँ गई दादा, उन्हें के तो नाहीं कुछ अनुवादी कीन है। आप ही लोग से पूछ रहे हैं, ये किसका बच्चा है, क्यों नहीं बोल रहे हैं? अभी हम इसको पकड़ के बंद कर देंगे। कौन लड़िका साहेब, कौने लड़िके की बात करत है हो? यही ऊपर देखिए, जो ऊपर जाके बैठा है हाथी के ऊपर। अरे राम हो, जौने के डेरी रहा है, इहे एन्हन किहिन नास पीटे एन्हन। अरे एन्हन के कहूँ लावे लायक नाई बे, एतना कुलच्छनी है, एन्हन घर ही में ठीक है, एन्हन आपन जात जनाई दीहे जहाँ रहिहैं, हैजा काटे। हे अम्मी, ए देखो हम ऊपर आके बैठा ही। नीचे में उतरियो ने, मार मरी जाबो। कुत्तऊ कलुटऊ, पता नहीं कहाँ से आई के ऊपर बैठी हो तू, हैजा भगवती हेंगा के लइके जाए। तुहें लाइब नाई कहूँ, ए घर ही में तुहें ताला बंद कइके आइब हम। कहूँ ई कहो कि हम कहूँ ले आइब दोबारा, तो कहूँ लाइब नाई तुहें, तुहें ले जाए जेलिया में बंद कइ दे तो ठीक बा। अम्मी, तब उतर आई का हम? नहीं, नहीं, तो उतरी ना आओ, तुहें पर से ढकेल देब अब्बे, उतरी ना आओ तू। अच्छा, गुस्सा हो ना, हम उतरी आवत है, देखो, ई पर से हम कूद जाब अब्बे। अरे हमार जिज्जी, तू ही बतुआ राम दे, हमरे मारे डर के लागत बा दादा। अब्बे हमरे सबके ले चला, बंद ना कइ दिए ई। घर अब कैसे चलब तब? नहीं, नहीं, रुकी रहो, हम बतुआत है, रुक जाओ, तू परेशान ना हो। देखो साहब, बात कुछ ऐसे बाय ना कि हमरे सब तो आहे पहली बार, हमरे सबके कुछ कायदा कानून मालूम नहीं रहा है और हमरे सब अकेले आ है और हमरे सबके साथे केउ बाय नहीं, तो और ई लड़िका हुई, लड़िकई कही के साहब, और माफ कर दो यका, ठीक बा? नहीं, नहीं, ऐसे कहने से काम नहीं चलेगा भाई। ये हाथी पे बैठा और उसका क्षति हुआ है, उसका पेंट वेंट उजड़ गया होगा, इस पे पेनल्टी 5000 रुपये लगेगा। और 5000 रुपये आप लोग निकालिए और इसको फिर ले चलेंगे वहाँ पे थाने पे, उसके बाद इसको छोड़ेंगे, ऐसे नहीं छोड़ेंगे। नाहीं बड़की अम्मा, हम कहूँ नाहीं जाब, हम थाने पे नाहीं जाब, हमें घरे ले चलो। अब हम गलती नाहीं करब, पुलिस हमें छोड़ दियो, हम नाहीं बैठब, अब जाते ही हम घरे। कलुटऊ चुप रहो ने, मार मरी जाबो अब्बे। तुहें पठाए रहन खेले करती, तू गए हो, फिर चढ़ के बैठे हो, कैसे पहुँचे रे ओकरे ऊपर? उतने ऊपर बनी हुआ, कैसे ते चढ़े है? सलोनिया कहाँ गए, पिंकिया? अम्मी, हम पुछिया पकड़ के पट्ट से चढ़ी गए ने। हैजा कटऊ। 5000 साहब तो हइये नाहीं बा, 300 रुपया लइके आ रहन है, लाए तो रहन और पैसवा, लेकिन अब किराया लइ लिहे रहन है, टिकट लइ लिहे है और आयन है, कुछ खर्चा पानी, 300 रुपया बचा बा। अब वही में से काव कही जे घरा कैसे जाब, तब तुहें दइ देब तो। कुछ नहीं, 5000 रुपये लगेगा, आप लोग को देना पड़ेगा। अम्मी, कल्लू एक ठो लड़िके के बिस्कुट छोड़ के खाई लीन है, वो हेरत बायन है। अरे बाप रे बाप, राम दे, कैसे बचब यहाँ से, सब हेरते बाय। अरे कलुटो, कलुटो, तू घरा चलो तो देखो कितना धुकनब तुहें। पहली बात तो आप लोग टिकट दिखाइए, टिकट दिखाइए सब लोग अपना अपना तो। हेलो साहब, हई चार टिकट बाई है, रुक जाओ, देखावत है। हेलो, ई चार ठो ये देख लो, अब एक ठो देत है, रुक जाओ। ए कल्लू, टिकट निकारो आपन तो, तुहें दिहे रहन, निकारो, लाओ देखाई दी तो। टिकट लिहे रहन हमरे सब ना, लाओ तो अब निकारो। बड़की अम्मी, टिकटवा कल्लू खाई लीन फारी के, हमें न देखे न। अरे बाप रे, अब का होई दादा, टिकटो अब यहूँ फंसी जाब हमरे सब। साहब, टिकटवा लिहे रहन हमरे सब ना, वो कहूँ गिर गए हम जानते ही। लिहे रहन तबे तो अंदर आए पाएन है। नहीं, नहीं, आप लोग झूठ बोल रहे हैं। अब आप लोग जो है धोखे से अंदर आ गए होंगे। टिकट लिए होते तो टिकट दिखाओ हमको, और किसी तरीके से घुस गए होंगे अंदर। आ जाओ साहब, मने इतना ऊंच ऊंच छहर देवारी बा, हमरे सब कूद पाए धोती कपड़ा पहिर के, लुगा पहिर के केउ छहर देवारी कूद पाए? जाओ साहब। नहीं, नहीं, आप लोग गेट से ही घुसे होंगे, वहाँ से नहीं कूदे होंगे, लेकिन जो है कोई रहा नहीं होगा तो धोखे से घुस आए होंगे। और आप सब लोग को हम ले चल के बंद करेंगे। अब एक ही लोग को नहीं, अब तो दो दो, आप लोग के पास दो दो केस चलेगा। अब काव करी, कुछ समझ नाहीं आवत बा, कवन चाल चली। लाओ, एना धमकी दे दी, देखिए डराथिन, डरा जइहें तो काम बन जाई, और नाहीं तो देखा जाई बाबू, अब का बताई अब। चलो अच्छा, बतुआ के देखत है इनसे। हे साहब, ऐसे तू बंद नाहीं कर सकते हो हमरे सबके, जानो? हमार नाव हो मोटका, पूरा जवार हमें जानत है, पूरा इलाका कांपत है। ऐसे कैसे बंद कर देबो बिना गलती के? हमरे सब टिकट लिहे रहन, जाके देख वहाँ पूछो केहू से कि लिहे रहन, चार जने आ रहन तो पाँच जने तो लिहे रहन कि नहीं टिकट लिहे रहन। जाओ पहले पूछो, आपन पता करो। बंद कइ देब, बंद कइ देब, आहे हो। बंद कइ के देखाओ अब्बे, अब्बे फोन करी थे, रुक जाओ हम। अच्छा, अब तो आप लोग के ऊपर एक केस और तीन केस हो जाएगा। एक तो चोरी, ऊपर से सीना जोरी कर रही हैं आप लोग। मतलब देखो, एक तो टिकट नहीं ली, ऊपर से बात देखो कैसे कर रही हैं। अभी चलो थाने में बताते हैं, अभी सबको इकट्ठे बंद करेंगे। अरे, ये तो बात ही नहीं बना। अच्छा चलो कुछ और ट्राई करी। दादा रे दादा, साहब मारिन अँखिया फूटि गे रे दादा, बिना बेजाई के मारिन रे दादा। अरे बहुत पिरात बा, अँखिया नाई खुलत बा, हम्मे अस्पताले ले चलो रे दादा, हम्मे सब जने के अस्पताले ले चलो, पाँचों जने के रे दादा। अरे बाप रे बाप, ये तो इसमें हम फंस जाएंगे। ये औरत कौन सा चाल चल रही है? ये तो कुछ इससे बातचीत करके इसको सुलझाना पड़ेगा बाप। पेनाल्टी वेनाल्टी तो छोड़ो, अब जान ही बच जाए इसमें, नहीं तो मेरे ऊपर उल्टा केस ठुक जाएगा। रुक जाओ, इससे बात करके कुछ हल निकालें। अच्छा सुनो आप लोग, सुनो, और पीछे वाले गेट से निकल जाओ और किसी को बताना नहीं लेकिन कि मेरे पास टिकट नहीं है, और नहीं तो आगे फिर से चेकिंग होगी। आप लोग पीछे वाले रास्ते से निकल जाइए, ठीक है? और हम जा रहे हैं, आगे वाला गेट हम देख लेंगे, ठीक है? आप लोग पीछे से निकल जाइए, ठीक? कोई पैसे वैसे ना दीजिए, रहने दीजिए। अरे राम जिज्जी, कैसे चोटी लाग गए दादा तोहरे? वो तो, अरे दखिनहा काव कही, दहिजरा पूत गई कि नाई अबहिन? अरे राम रे जिज्जी, बड़ा नीक नाटक कियो, भाग लीस। तब का हो, एन्ने दहिजरा पूत के हम 5000 रुपया दी, अरे एन्ने तो हम ऐसन बूझेन ना कि भागत फिरत होइहैं, अपना खुदे लुकात होइहैं कि केहू देख ही ना पावे हमें। ये मोटका देवी कुल्लू बना पइहैं भला, जो अपन पूरा वो नचावती। मान गए जिज्जी, पूरे सही बात ही बा, न तू ना होती तो हमरे सब निफरी नहीं पाइत। अच्छा जिज्जी, चलो भाग के घरे चला जाए दादा, नहीं तो अब डेरी लागत बा एकदम। दखिनहा तो डर के मारे भाग के हमरे पीछे जाए के हुआँ सबसे पीछे खड़ी हुई गई दादा, इतनी डरानी गई हैं। अरे राम दे हमार जिज्जी, कांपत रहेन हम तो डर के मारे दादा, तू रही तो बचाए लियो, नहीं तो हमरे सबके पूरे ले जाके बंद कर दियत। चलो अच्छा भैया बहिनी लोग, हमार वीडियो कैसे लाग, एका का कहत हिन भुलाए जाइत है, आफत परे जाए इही में। कमेंट करके बताओ जाओ कि कैसे लाग है। सब्सक्राइब कर लियो, शेयर कर दियो और लाइक कर दियो। तोहरे सब, मिलब बिहान अब दूसरी वीडियो में। लेके चेहरे पे स्माइल कर लीजिए चैनल को मेरे सब्सक्राइब। हाँ बहिनी भैया लोग, और बताओ जाओ कमेंट के कि जिज्जी के चाल कैसे लाग भाई, हमरे सब कैसे बचेन।